हो भइया, यस है कि बरियाडीह के मेला चालू है। हाँ, बरियाडीह के मेला है चालू, और वही मा हम चलित है। जैसे सब्जी मा आलू, वैसे मेला है बरियाडीह के चालू। तो बरियाडीह मेला मा चलित है, बाबा परमहंस के दर्शन होए, बाकी और सब गणमान्य के दर्शन होए वही मेला मा। और उसी मेला में चल रहे हैं दोस्तों। बाकी इंद्र देवता अब्बे बरसे है, धूर उड़े ना, बढ़िया मनई सब ठंड रही हैं। हाँ, नहीं बहुत जने वही गरमान रही हैं मेला मा, तो पानी बरसि गा है, वो गरम न रही हैं, वो ठंड होइ गया है। काहे से पछियाव चलि गा है और बढ़िया पानी बरसि गा है। अब यस है भैया ना, मेला मा तोहई बताई दी, मेला मा जाओ और जे ज्यादा मुरहा बने, जे ज्यादा मुरहा बने, तेहके पकड़ के जिलेबी मींजो। और उ जिलेबी जब तक मींजो, अतना मींजो जिलेबिया उनके, जब तक सीढ़ा चुइ न जाए, लदबदौआ बनाए दियो। तो बाबा परमहंस का सब कृपा बरस रही है। और चलित है हुएँ, और सभे मिलो, आओ हुएँ मिलो भैया। हाँ, वही बरियाडीह मेला मा, और वही मेला मा, हाँ, वाह भाई मेला, यही सनी कहा गा है। जानत हो का कहा गा है? कि जय हो विधायक जी के जलवा बा कायम, कि जय हो विधायक जी के जलवा बा कायम, कि मनवा मगन हर हर बम बम भइल बा, कि मनवा मगन हर हर बम बम भइल बा। और बाबा परमहंस के शरण मा आज हम आयन, कि मनवा मगन हर हर बम बम भइल बा। तो चलो सभे मेला बरियाडीह, छोड़ दियो घर के काम धाम, ई सब लाग रहे जिंदगी भर, लेकिन एक दाईं मेला चलो बरियाडीह, साल मा एक दाईं आवत है। हाँ, बाकी विधायक प्रेम नारायण पांडे जी जिंदाबाद। ऐसे प्यार दुलार सभे बनाए रहो पांडे जी के ऊपर, वही मा हमरे ऊपर बनाए रहो भैया। हाँ, और चलो मेला बरियाडीह। देखो, वस है कि मेला वाला जाए के चाही। घूमबो, पिपहिरी लइ लेबो तो चींपू चींपू आपन घरे कीन करबो। और घरे जब तू बैठा रहबो तो तू कुछो न कइ पइबो। हम जौन तुम्हें बात बताओ तुम साफ, लेकिन मेला चलो। हाँ, कि बाबा परमहंस के पावन दरबार भइल बा, और हमरा से मत पूछा, ओकरा से पूछा जे जे गइल बा। जय हो तरफगंज, जय हो परमहंस बाबा, सबके बेड़ा का पार करो महाराज। हाँ, आइत है मेला।